जात बाटे। ई तो उहै बुढ़वा हउवै। ई के के ताकत बार बार ओहरिया? हैं? चली देखी का। ए, का रे, तोहरे देखात ना हो का? आय? हमरे तो देखाता, बाकिर तू ई बतावा, तू कब्बे से ही बैठ के हर हाँ? अच्छा, अबहीं के हम समझे कि तू यहाँ बैठ के का देखत रहे। का देखत रहे? यहाँ देखा। प्रदीप बाबू है। अच्छा, उ लागत कुछ काम करत, हमहू कमवो करत रही है, मेड़वा कौनो भस का। देखत रहे तू कौन काम करत रहा, हमें जिन बतावा, हम कुल देखत रहे तोहार कारनामा कब्बे से। सामने हमार खेत बा, वही हम आपन घास उपारत रहे। हाँ, तो खेत कियारी में तो सबकर काम होत, तो सब अपने अपने खेत कियारी में काम करत, तू ही अकेले ही थोड़ी ना। अच्छा, ई बतावा, हाँ? ई जोतलके खेते में छोड़ के तू ये डंडवा का करत है यार? डंडवा में माटी होई गिरा हुआ, झाड़ के नीचे करत है डंडवा पर से अपने हम। डंडवा तो मटिए का होते, एकर मतलब का पूरा डंडवा छट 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 बा। ए, नाही, ट्रैक्टर वाला जोते रहा हुआ, थोड़का माटी आई गिरा है। आई हऊ। हमें जिन बतावा, अब हम जात हई उनसे बताइब, जेने तू ताकत रहा, उन्हें जनता ने बहुत खतरनाक है। अगर पता पाएस ना कि तू ओके देखत रहा, तो देखा तोहार का हाल करत ही न। अरे राम रे राम, हम का देखत रहे, हम अपन डांड सीधा करत हई का, नहीं हम का देखत रहे। हमार मोबाइलिया हमरे खेतवा में पड़ी बा, हम रच के वीडियो बनाए हैं। अरे राम रे राम, ऐसन जनाता कि वो बाथरूम में नहात रही ना और हम नहीं देखत रहे। ओनहु काम करत ही, सब काम ही करत हुए, हाँ? तो का हम अखिया बंद कर ले का अपन? तोहे अपने खेते में काम करे के चाहे ना, तू ओके का करे देखत है यार? तो हम अपने खेतवा में बैठा है ना, अपने खेतवा के काम करत है और कैसे करे? तोहार वह बाटे, तू आज डाढ़े बैठा है यार। तो यह घास हम उपारत है आपन। डंडवा पर के इतना दिन घास ना उपारा है, आज उपारत जरूरी रहा? हाँ, तो का करी, जेकर जब टाइम मिले तबही काम करे कोई इतना से। दिन कोल ढकेलत रहा। देख, पतोहिया तहु पतोही लागत ही, ज्यादा एडवांस बोल जिन जाने। पतोह लागित है, अब समझ में आवत रहा। तो है, जब पिछवा पड़ा रहे, छिनरपन करत रहे, तब नहीं समझ में आवत रहे। तब त हे पतोहू, तू हमसे जवन मंगबू, हम तवन तोहके लियाए के देब। जवन कहबू, तवन करब। जितना पैसा मंगबू, उतना पैसा देब। जवन खाए बदे मंगबू, ऊ खाए बदे तोहे लियाए के देब। बाजार हाट कहबू, बाजार हाट घुमाए देब। कुल कई देब। अब अब का, ऊ त अब का अब बताइए पतोह लागे लगे, तब का लागत रहे तोहार? आय? तब का तोहार सड़ुआइन रहे? अच्छा, जा तू अपने खेत में काम करत जा, लेट होता। ना जाब, अब हम जात ही प्रदीप बाबू के लगे, तुरंत उनके बताइब। अब देखा तू कैसे लात खात है। आज तोहार सामत आए। ए बहनी, तू लौकत ना हो, एके हम सरैया एहर करत हई। ए दीदी, तुमसे एक ही बात बतावे के रहा। का बतावा? तू कहा त बताई हम। बताओ, बताओ, कहा थे? बताई ना? हे उ जौन बुढ़वा के जानत हो कि नाई? पीके दादा के। उनके के न जाने, उ छोट से बड़ा तक सब जानत है। तोहसे एक ही बात बतावत है दीदी, माइक मच कहत है कि उ बुढ़वा तोहे खेते में से कब से बैठ के ना, वही खेते में से बैठ के कब्बे से तोहके ताकत है। और पता नहीं कहाँ तोहार ध्यान बाटे, तू देखबो नाई करू। हम अपने खेते में बैठ के घास छीलत रहे, उहाँ से हम देखे। तोहके सही बतावत ही दीदी ना, इतना बड़ा छिनरा बुढ़वा है कि कहे ना हमरे पीछे मजे के पड़ा रहा। हमसे कहे ना, पतोहू, तू हमसे खाली बतियावा करा, कभौ कभौ मिले चली आवा करा, तू हमसे जवन मांगबू हम तोहके तवन देब। मोबाइल देत रहा, पैसा देत रहा, साड़ी लिया आए रहा, 5000 रुपया लइके आए रहा, खाए पिए वाला सामान लइके आवे, वही हमरे पिछवरवा दई दे, हम तो फेंक देत रहे। तू फेंक देत रहू? हाँ, तो का करीत? हम तो होत ले ले चाहत रहा। तुहूँ गजब बतियावत हो दीदी, जना हमरे आदमी परानी ना है, हम जाई वो बुढ़वा के लगे, ओसे सामान लई, खाए पिए वाला सामान लई, पहिरे ओढ़े वाला, साड़ी ओढ़ी का हमार आदमी हमें ना लिया के देतन, कमाते ना, उनके हाथ गोड़ भगवान ना देहे हैं, जाई हम बुढ़वा से नैन मटक्का लड़ाई अपने आदमी के छोड़ के। हम बिल्कुल ना कहे करे के, बस खाली कहा बुढ़ऊ से बहकाए के पैसो ले लेके चाहत रहा, फिर जो अगर औतन कुछ कहतन करे बिदे, तो बहाना बता दे चाहत रहा कि ई ऊ इहाँ उहाँ बुढ़ऊ खाली नाई है, ऐसे है, वैसे है, ऐसे बहाना बता दे चाहत रहा, हम ई बात कही है। हाँ यार दीदी, तू तो सही ही कहत हो। चौदह दिमाग नहीं, नहीं भाई, ओकर छिनरा बुढ़वा कौनो भरोसा ना हो जाए कि गाँव भरे में बाँट देत त हम का करीत? तो ऐसे ऐसे उनका मना मान जात ना, तब जान जात खा हम लोग को मिला खाली चूतिया बनात है, इतना बड़ा चूतिया हम है। उ चूतिया ना ह, ओके खाली सब बोलत है ना, बहुत चालाक हउवे। अच्छा, एक बात बताओ, का? बुढ़वा कहाँ बा? वही खेतवा में तो बैठा रहा, वही कतो निहुरा हुरा होए, वही से ताकत रहा। एक काम कर तू ना, तू बैठ के देखा, हम जात है। देखो किस चूतिया बनाए था, कितना बड़ा पागल बना के उनसे लेके आए थे भाई हम। का हो? अरे वो पैसे कौड़ी और का? सही में? और का बहन देखू? ए दीदी, हमार देबू? जब तोके 5000 रुपया, साड़ी, खाए पिए वाला सामान, मोबाइल, कुल हर चीज देत रह, तू फेंक दू। त हम डेरात रहे, हमके के जान जाए कि गाँव भरे में बताई देई तब। जब उ खुद लिया चोरी चोरी देत, तू गाँव भरे में जात बतावत, तब तुम्हें फंसत ना। हाँ, इहउ बतिया तू सही कहत हो, हमरे दिमाग में ई बतिया ही ना आई बैठी। बकचोद नहीं, पागल अच्छा, दिमाग ढेर के ना, 100 रुपया दे दहु। चल ठीक, पहले जाई देखी कहाँ बा, कहाँ नहीं मिलत हाँ, जल्दी जा, हम देखत रहब। यही से देखी ना। हाँ, हाँ, जा तू खाली। आज तो बढ़िया बुढ़वा के चूतिया बनाई, 100 रुपया मिल जाए। अरे राम रे राम, जगह बच गया यार, साफ है। एक लकड़ी फारे फारे है, आज ले चलब कुल। अब धीरे धीरे ठंडी आवत हल्का फुल्का, वही काम दे। और बुढ़ऊ का करत रहा? ई ना, पतोहू, ई जैसे ना लकड़ी इकट्ठा करत रहे, कुल फारे रहे कल हियाँ ना। अच्छा, तो हाँ, उसे भी ठंडी हल्का फुल्का पड़ेला ना। हाँ, हाँ, हाँ। और बतावा हाल चाल, घर के हाल चाल ठीक हो ना? ई कैसन हाल चाल पूछे, समझे ना आवता। का कहत हो? घर के हाल चाल ठीक बा ना? हाँ, घर के हाल चाल ठीक है। तू अपन बतावा। हमारो ठीक हउवे। हम कहे बुढ़ऊ बैठा है, चल तनका बोल बतिया ले, एक बात अब फिर आई। ई त साला शिकारी खुद जाल में फंसे गई। का भा? कुछ नहीं, सही करू तू आइ के बतियावे ना, वैसे बूढ़ पुरनिया के साथे बैठ के बतियावे के चाहबे करे। तू कौनी ओर बूढ़ पुरनिया लागत है यार? इतना अच्छा लागत है बूढ़ पुरनिया, कहावत जी का सब मजा लेना है के। अरे, ई त लागत फंसी गई सही में का। अब इनका फंसाए बुढ़ऊ के। का कहत हो? हम अबही जवान है ना? तब का? अभी जन हिले तनी तनी ने, ते के हिले जिन के एकदम टाइट रहा। हाँ, ई ना हम अपन कुलहिन के घर में कही थे, और एक भाई का नाम हो गई, ओकर का नाम हो, झिंगा लालवा के। नहीं, नहीं। हाँ। भगैया? नहीं, नहीं। अरे, गजोधरा के, गजोधरा के मेहररुआ रही, कहत हउवे ना, तू बहुत खराब है, तू बहुत छिनरा है, बहुत हे हो। अगर हम अच्छा बतावा, ऐसे बोल बतियाई लेत, हाल चाल ले लेत, कैसन हो, कैसन नाहीं, त ई गलत करी था। अरे, कुछ ना गलत करबो, का हो ना, उ जानत ना, उ तनका से हाफ दिमाग के है। हाँ, तू सही कहा था, अच्छा आदमी रहत ना, ओके बेकार बनाए देत है, और जे बेकार रहत, ओके अच्छा बनाए देत है। हाँ, हाँ, सही कहा था। वैसे ही ना, तोहार का हाल चाल है? हमार तो हाल चाल बढ़िया, देखत है, घूमत है, टहरत है, खात है, पियत है, ऐश करत है। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, ऐसे रहे के चाहे। वैसे का, हे, मच्छर तोहरे काटे हो ना? मच्छर ना, वो ऐसे फूला है, हल्का अच्छा, फूला। हाँ, हाँ, पिरात ना हो ना? ना, काहे पिराए? अच्छा, हाँ, हाँ। ई तोरका तू दढ़िया ना मस्त एकदम बनाए के सेट उट करवाए रहा होगा, तब और ज्यादा मेहरारू और लड़की ज्यादा पसंद करी हैं। ई तो डायरेक्ट मुद्दा वाली बात आई। सही में? और का, हम झूठ ना बोली। अच्छा, अच्छा। हम जोन भी बोली ना, कुछ सच्चाई और झूठ तनको 1% ठीक है। अगर तोहे कौनो चीज के जरूरत रहे ना, तो हमसे तू तुरंते मांग लेवा करा, हम दे देबै तुरंते, जानू। सही में? हाँ, अगर कुछ जरूरत रहे। अच्छा। हाँ। चलो ठीक है, वैसे भी आज ना मेला रहा, मेला रहा, बहुत बढ़िया मेला लागत, बहुत बड़का मेला लागत, बड़का बड़का झूला देखबा रहे, और जो हउ नैया वाला झूला ना होत है, हाँ, हाँ। नाई वाला झूला रहे, खूब अच्छा अच्छा सामान खाए पिए वाला, सिंगार पटार के, लिपस्टिक नंबर 1 के, लिपस्टिक ऐसन रहत ना, ओठवा में लगाए पे और ज्यादा अच्छा लागे लागत है। हाँ, सही कहा, तो ये बहुत बढ़िया लागत है। जाए वाले रहे कि ना जात ही। का बात करत हऊ? हम्मे कहा, हम लियाई चली, घुमाई देई तोहई। लिया के तो लिया चलबा, लेकिन कहे ना अपने आदमी के बाहर रहत है ना, कहे उनके पैसा भेज दा तनका, कहा मेला वाला हो जाए देखिए, तो कहत है, "हम ना है मेला कौन जरूर ना देखे के, घर रहा आराम से।" तो चला हम दिखाई देई तोहई ना। पैसवा? ये फंस गया सीएम। तू का बात करत हो, पैसा कमी हो का हमरे? तू खाली चला साथे, ओकरे बाद पैसा का टेंशन तू ले हो, पैसा बहुत ले है। अरे बुढ़ऊ, पैसा वैसा तू चला। पैसा कितना चाहे तोहई? कितना हौ? हाँ? देखी त हम गिन ले। अरे, ई 700 खाली हौ अबही, ओकरे बाद पैसा तो बहुत हौ, गिनबू का एकदम। काहे, बस ये खाली तोर लगे 700 रुपया हौ? बेइज्जती हो का? अरे, 700 वाली का बात करत हो? हम दसन हजार जितना खर्चा होए, कुल खाली हमें लिया चला साथे बस, जानू। एक काम करें बुढ़ऊ, हाँ। चलत ही हम घरे अपने, हाँ। तुरंत तैयार होत ही। हाँ, हाँ। और तैयार होए के तोहके हम चाहे कौनो मतलब इशारा देबै या फोन ऐसे नंबर ना हो ना, फोन ही हो मैं लगे। अरे हम खुदे आ जब घूमे ना। हाँ, आ जाए तो हम तोहके बता देब चले के हो कि ना चले के हो। हाँ? चला ठीक हो गई। हाँ। दे पैसा लेके आई ना। तू 10,000 वाली नोटिया का कहा ना, गड्डी रखी है ने। हाँ, अभी हाँ, चला। 700 रुपये लेके का करबा, जाए दे, जाते साग सब्जी हाँ, लेवे तो तोहे लिया चलब घूमे ने। हाँ, घूमे लिया चला। हाँ, हाँ, और चला। तुम कहो ना, हाँ। पैसो ज्यादा ले लिए, देखा, बताए है ना, अच्छा अच्छा सामान उहाँ, सिंगार पटार वाला सामान। अरे, तू टेंशन जिन ले, तू चला, हम आवत है तोरे घरे ने। और अगर नहियो चलबा ना, हाँ। त हम आए फिर दोबारा, हाँ। तो तू पैसो हमें दे दिया। नहीं, नहीं, हम लेके आवत है तोरे घरे ना, घरे कहीं आए तोरे, ओकरे बाद लियाए चलब। वैसे भी तोहर आदमी कमाए गए हो गए और कहू नहीं। ना, घर में केहू ना। हाँ, तब ठीक है, आ जाब, हाँ, हाँ, आ जाब, आ जाब, चला, चला, ठीक है, अच्छा, आए जल्दी ना। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आए, तैयार रहो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, जल्दी आ, लेकिन। अरे साला रे, ई तो अकेला ही रही, बहुत सही जाल में फंस गई। अब चली, पैसा ले ली और तुरंत चली। ना बुढ़वई दिखाता, ना इन्हीं दीदिये दिखात हइन। अरे राम रे राम, ई बुढ़वा उनके पकड़ त नाई लेहेस का? अरे मोरी बप्पा, हम तो कहत रहे कि मत जाओ, बुढ़वा बहुत हरामी, बहुत छिनरा ह। बकिर का हम बताई, चली गइन, आखिर बच गइन ना। अब बुढ़वा पकड़े होए त का पकड़े होए रे? ई बतावा, तू सभी कहाँ रहा? हम कब्बे से देखत हई, ना बुढ़वई दिखात रहा, ना तोहई दिखात रहू। त ऐठत रहे ना। ऐठत रहे ना? हाँ। के? हमही। कैसन ऐठत रहू? बुढ़ऊ के। अच्छा, बुढ़ऊ के? और का? देखू, गए ना, काम बन गया। वैसे भी आज मेला रहा, ओकर बाद हम कहे बुढ़ऊ मेला हो जात ना जाबे, बहकाए बुढ़ऊ के ऐसन ऐसन फंसाए, बुढ़ऊ तुरंत 700 रुपये लेहन देहन, कहतन अब्बे लेके आवत है 10,000 वाली गड्डिया। हाय, अरे दीदी, तू तो बड़ी चालाक निकलू हो। अच्छा, हमार पैसवा कब देबू हमें? अब मेलवा हो, दे दा, हमहू चली जाई, देखी आई। हला, 30 रुपये पकड़ा और तू जा देख सुन ला, मैं नाते त देख लेबू, नहीं तो हमें लागे देखे न पाए हो तू। ई 30 रुपया में हम का करब? अरे, 10 रुपये के छोला, 10 रुपये के छोला, 10 रुपये के फुल्की, 10 रुपये के चाउमीन। आजकल के जमाना में ना, ई 30 रुपया के एक्को प्लेट चाउमीन न मिले हमें, तू इतना जोड़ाई ना हुआ। कम से कम 100 रुपया देहे हो तू। तो तू गए रहे आने कि हम गए रहे आने? जैसे बताए तो हम ही रहे, अगर ना बताए हो तो कैसे जा तू? 5-5 हजार रुपयो फेंकत रहू। का बताई दीदी, हमरे पास दिमगवा ही ना रहा, हम डेराइ गए रहे, नाहीं तो अबले तो हमरे लगे कितना रुपया रहा है। बुढ़ऊ ना, जाए दे, छोड़ा। अबे 10,000 गड्डी लेके आवत है हमारे घरे जाती। का बात करत हूँ? और का, का बात करती का? अच्छा, 30 रुपये दे है ना, तू जा मेला देख ला और खाए पी लो। और आओ हमें बताओ, कितना अच्छा चाउमीन खाए हो, कितना अच्छा फुल्की खाए हो ना, आके बताओ जरूर। जैसे कि इनके हम ही बताए और हम ही भेजे और ये हम ही के चूतिया बनाए के चली गई नी 30 ठे रुपल्ली थमाई के। एक्को रुपया न लेबै हम। अब एक काम करब हम, कि तो इनकरे आदमी के बताइब और कि तो बुढ़वा के ब्लैकमेल करब। हाँ, चलत हई बुढ़वा के लगे। काहे पी के दादा बुढ़ऊ? का रे, देखात ना हो का तोहरे, हाँ? हमरे तो बहुत कुछ देखात और बहुत कुछ हम देख के आवत हई। का देख के आवत है? एहरिया चला। ई जवन पैसवा लेहे है, कहाँ लेके जात है? अरे, त हमरे पास पैसा कमी हो का? अरे, हम तो लेहे रहबे अच्छे तरीके से जानी था कि तोरे पास पैसा के कमी नाई बा। हाँ। लेकिन ई पैसवा लेके कहाँ जात है? हम कहीं लेके जाई हमार पैसा? कहीं लेके जाई? आहा, हम जानत है जन प्रदीप के मेहरारू के मेला दिखावे लेके जात है, वो 10,000 रुपया लेके। हम पूरे दुनिया के मेला देखाई, ओसे तोहसे का? हमहू पैसा दा। तोहे पैसा दे? हाँ। जौन हम कहे रहे, उ माने रहू का? हाँ? अच्छा, तो इस तरीके केहू से बोलबा तो केहू माने? हाँ? तब कौने तरीके से बोले के चाही? अरे, जोर जबरदस्ती करत रहा है, नाई तू हमसे बतियावे, नाई पतोहू तू हमसे बतियाओ, पतोहू तू हमसे बतियाउबे करायब। अरे, तो इस तरीके थोड़ी ना केहू मानत, प्यार से कहे होता तो मान गई होइत। अरे सरवा, का भगवान, इ त एक में रसगुल्ला, एक में गुलाब जामुन लागत। हम कुछ ना जानित, अगर हमार ना देबा पैसा, त हम गांव भरे में बहाई हल्ला कई देब कि पी के दादा लेके जात हन प्रदीप के मेहरारू के मेला घुमावे। अरे राम रे राम, एक काम करा ना, तू जा पूरा गांव बताई दे, देखित के मानत है। ठीक बा, हम जात ही, बताई देत हई। कौनो दिक्कत ना हो, जा, जा। लेकिन एके सोच ला बुढ़ऊ, हाँ। बाद में इतना पछताए के पड़े तोहके ना। अरे हम पछतावे ना करे, तो हम आज तक सरवा कवा बलात्कार का पछतावे ना करे, तो ई कुल घुमाए के मेला में का पछताब हम? हम ना जानत रहे कि तू इतना बड़ा पापी हया। हम तो सोचे खाली तू छिनरा हया, गंदी नजर से सबके देखत है, लेकिन तू रुक जा, तो हम अरे तू हमार हथवा का, अरे, हमें छोड़ दे। आवा, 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 रुका, रुका। जल्दी आ, जल्दी आ, लेकिन वहीं तक बुढ़ऊ आए ना आए। चल देखी घर के का करत है ना। कैसे रे ते भागत जात है? मतलब, कुछ खदेरे हो का तकी? का दीदी, तो हऊ पता नहीं का फालतू बोलत हऊ। हमें के खदेर ले? बुढ़वा के हिसाब थी न ताई? नाही, हम बुढ़वा के यहाँ से ना आवत ही। हम गए रहे रच के जंगले में दौड़ लगावत रहे हैं। जंगले में दौड़ लगावत रही? हाँ, तब का भा? आज तक तो हम सुने हैं रोडे पे और थुगा पे दौड़ सब लगाते, जंगले में दौड़ लगावत रही। सही बताई दीदी ने, तो हम बुढ़वई के लगे गई रहे पैसा लेवे बदे। हम सोचे के जान बुढ़वा हमहू पैसा दे दे, लेकिन उ बुढ़वा इतना कोढ़ी हौ ना कि का बताई, हमार हाथ पकड़ के हमके घरे में घिर्राई के लेके जात रहा। हमरे कितना तरीका ना सबके मांगे के ना, हाँ, हम कितना थुआ कई के मांग लेते ना अच्छे से ना, तू पता नहीं पाइबू कि हाँ हम मस्का लगावत है। हाँ, तो कौनो बात नाई बा। अब कहाँ जात हो? तुहूँ बुढ़वे के लगे जात हो ना? हाँ, जात लेके आवत अब पैसा। है उ गरमान बा, लेके देखा वही तोहरा उतना हाथ गोड़ पकड़ाई लागे। तू खाली यहीं से खड़े हो देखत रहा, हम देखा कैसे लेके आवत है। का? पैसा। फिर पैसा ले जात हो? तो कहे रहे बुढ़ऊ ना कब्बे आवत ही 10,000 लेके, तो अबे तक आए नहीं बुढ़ऊ 10,000 लेके। तो हम कहे अब हम चली फिर बुढ़ऊ के यहाँ बहकाए के, ओके बाद फुसलियाए के, जौन 10,000 कहन गड्डी के, ओके लेके फिर चली आए। गजब तोहार दिमाग बाटे। त ई खड़े हो, खाली देखो, लेके आवत है तुरंत। ई खड़े रहो। लेकिन हाँ, 1 रुपये मांगू जिन ना, 1 रुपये दे। अरे, हमें ना चाहे, जा तू अपन लेके। गजब है भाई, अब है खेते में से 700 रुपया लेके आए, अब यहाँ फिर मांगे जाते हैं। देखी पहले का करत है। अरे राम रे राम, चली अब, अब तो टाइम हो गया। कैसे बुढ़ऊ तू का करत है? हम तोके कब से अगोरत है। हाँ? अब तो रहे हम, का तू टेंशन ले है? कब्बे से अगोरत है हमके, अब के के भेजी, केहू लौकतो नाहीं ना, अब फिर फोनो ना हो, फोन कइ ले। अरे तू का टेंशन ले, पैसवा उघै गिनत उनत रहे, सीधे 50,000 ले चलत है, तू टेंशन जिन ले। 50,000? और का? जब साला इतना तगड़ा माल मिल जाए तो पैसा कौन दिक्कत है? देखी पहले कितना हम गिनी। हाँ? अरे हाँ, तू गिनबो का, पूरे गड्डिए हो यार, देखा। गिने हक नाई? अरे गिने है, लिहे है हम। देखी पहले तो हम। अरे लिहे है, तू टेंशन जिन ले। 50,000 पूरा हो ना? अरे हाँ, हाँ, ले। किधर से चलबा लिया के? हाँ? ऐसे चल। इसमें ऐसे रहा। किधर से चलबा लिया के? अरे ऐसे चलब ना, हथवा पकड़ पैदल लिया चलब, का दिक्कत है? तोरा गाड़ी उड़ी ना हो? अरे हाँ, भुलाई के। एक काम करत हई ना, हम जाते का कही जात है ना, बोलेरो एक बोलाइ लियावत हई। हाँ, बहुत सही। तू जा बोलेरो बुलाए के हमरे घर के पिछवारे से थोड़ा दूर खड़ा कर रहा। और वहीं से मतलब खाली इधर दूधा हारन मराया, अगर हम आई जात तो लिया के चला, अगर ना आई तो समझ जाए हमरे घरे केहू आई गया बा। अरे हो पचोखर के एक दीपुआ हो ना, वही जाते बुलाइ लिया, वही बोलेरो हो। पैसा तो हम लेहे आई। अरे द लेहे रहा, ओके कुछ दे पड़े ना। कुछ दे के बात होला, 500 दे दिहे। कह दिहे भाई, जब मेला से लौटब तब देबे, और तोहार पैसा हम लेहे आई। और ना, अगर दू हारन मारा, अगर हम आई जात तो ठीक हो लिया के चला, अगर तीसरका हारन मार ना आई, समझ जा कि हमारे घर केहू आई बा। चला हम आवत है ना, लेहे रहा वही तैसे पैसा दे दे। अच्छा, हाला जा, हमारे ऊपर तोरे विश्वास से ना, थोड़ा ले जा, जा, मेलो ना देखे जाबे। अरे नहीं ना, विश्वास है, अच्छा, ला, कौनो बात ना, विश्वास तोरे ऊपर तो है ये, कौनो याद कर रहा, अगर दूसरका हारन, तीसरका हारन हम आए, ये था ये, अगर तीसरका हारन ना आए, तो अरे हम रुका रहा वही, चला, चला, चल चला, ना? हाँ, चला, चला। चला, तो इतना बयाना दे दे भाई, वही के बोलेरो बोला आई, चली हम, तब जाब। कहो दीदी, बुढ़वा तोहार हाथ उतना छुअत रहा? हम देखे ऐसे, ऐसे छुअत रहा। तो ओइसे हाथ छुए से का होत है? कुछ होता? नहीं, कुछ होत तो ना हाँ, है। तब? तो काहे छुआवत रहू? पैसा भी दा। 10,000 रुपये के नाते हाथ छुआई दहू? 50,000। का कहू? 50,000। अब बोलेरो का बाने बुढ़ो मेला दिखावे भी दा। अरे तोहार पैसवा हम ना ले लेब, बाकिर बुढ़वा तोहके 50,000 दे देहेस। 50,000 दे दिया हो, इनमें से 500 रुपये लेगा, बोलेरो लेके आए, तब मेला दिखावे लिया जाए। कहत रहे दीदी, बोलेरोवा में तो जाबे करबू, तो वही में हमहू के लेहे चलू। अब बहुत करबू तो अपने पीछे 500 रुपया खर्चा करबू, वही में हमहू देख लेबै। और हम पैदल ना डोल पाई, नहीं नाते कहत रहे। तू पगले वेत ना हो का? तोके लगत हो कि हम बुढ़वा के संगे बोलेरो में जाबू हो मेला देखे? बोलेरो में ना जाबू तो का हवाई जहाज से जाबू? अब पैसा हम ले ले है ना, वो गए बोलेरो ना, बोलेरो आने। वहाँ पचोखर। तब पैसा लेके बाद तुरंते चलती, एक लड़का बुलाए है अपने गउँवा के। हमार खुद के गाड़ी बढ़वे की है, गाड़ी बैठे और तुरंत निकल जाए नई घरे। बुढ़ऊ के बोलेरो लेके आवत आवत और हम पहुँचे रहे अपने नई घरे। और बुढ़वा के? बुढ़वा के कहे है ना, दुई हारन दिया, अगर आई जब तो ठीक है, तीसरका हारन दिया तो समझ जाए हमारे घर केहू आई गया। अरे मोरे बप्पा हो बप्पा। तो इतना तरीका से काम लेके पड़त है, समझो। और तू गऊ बूढ़ो तो के घर में ही तब ऐसी बढ़िया कुछ पैसा हमहू के दे दा, हम ही जाई देख ली, तू तो चली जाबू अपने नैहरे जाते के समय देख लेबू। हम देखबे न करब ना, जब नैहरे इकट्ठा ही देखब। अरे तो 1000-2000 हमहू के दे दा। हाँ, ले तो कभी देना। हला, जा अथुआ, अब इतना पैसा में ना 10 रुपये भाड़ा कर लू, 5 रुपया होती, 5 रुपये जाती, और 5-10 रुपये के नहीं, और कुछ खाए के मन करे तो खाए पी लू। का यार दीदी, लेहे हऊ 50,000 रुपया, देत हऊ 20 ठे। अरे तो 50,000 हमें काम रहा, तब जाके बुढ़ऊ बहका ना, हमें कौन जरूरी बुढ़ऊ बहकावे ही रहा। चला, कौनो बात नाई बाटे, वैसे भी हमरे पास पैसा बाटे, हमार आदमी पैसा भेजे हैं हमें। चला, कौनो बात नाई बाटे, चली गई लइके ना, हमें ना जरूरी बाटे, लेकिन हाँ, चलत हई अब ना, उ बुढ़वा के हम धीरे धीरे बहकाइब और इनकर सारी सच्चाई ओके हम बताइब, तब के जान उ इनसे नफरत करे और हमरे प्यार में फंस जाए, तब बुढ़वा से पैसा खूब खींचब, तब त होइ जाब मालामाल। लेकिन आज ना जाबे, आज उ गरमान बा हमरे ऊपर। काल जाब मस्त साड़ी ओड़ी झमकाई के, तब हो जाए। चली आज घरे।